भाइयों बहनों, याद रखें, आपका अपना चुनाव निशान है लौकी, लौकी, लौकी। याद रखें, लौकी के निशान पर मोहर मार के भौजी को प्रधान बनाएं। खटिया पर रात बिताना है तो भौजी को प्रधान बनाना है। भाइयों बहनों, याद रखें, इतिहास गवाह है कि पूरे ग्राम सभा का कोई भी आदमी भौजी के दरवाजे से खाली हाथ नहीं गया है, इसलिए वोट देते समय भौजी का चेहरा जरूर याद रखें। गांव में विकास कराना है तो भौजी पर मोहर लगाना है। ए ससुर बहल्ला बउचट, भौजी पर कैसे मोहर लागी रे? लौकी है चुनाव निशान, लौकी पर मोहर लगाना है। पाँच छह दाईं तोहें बताए भएन निकलू। एक बात एका कहे जाइत है, 1000 रुपया पूरा देहे हन। अब रुपया बर्दाश्त न करब कि तो शराफत से जवन बोले क है तवन बोला, ऊट पटांग न बोलेउ। भाई केराई लाल भैया, जबनिया हुआ बिछलाए जात है कबो कबो, तब ओका खत्ती हमार रुपया काट लेबो तू, ई बात ठीक है नाई। हम आज 8 वर्ष से तोहार प्रचार करित है, 1000 रुपये देहे बाटे, उहो धमकावत है हमें बार बार। हमरे कुल खानदान में 27 वोट है का जाने रहे, धमकायो बना नहीं, ठीक ना खाई। नाही निकलू भैया, मैं तुहें हम धमकाए पाए, हमार का हसब हैसियत है तुहें धमकावे के? धमकाइत नाई। ऐसा चुनाव उनाव के मामला में एक शब्द गलती से गलत निकल जात है तो पूरा मामला पलट जात है। तो बात के गहराई समझते नाई हो। प्रचार वर्चार में जितना शब्द बोलो, बहुत नाप साध के बोले के चाही, नहीं विपक्षी पार्टी वका ले लिया तब जानत हो मामला हो जाए खराब। सड़किया पर के जमीनिया दलाले का लगाए हन बेचे खरती हो, जैसे रुपया आए रोज 500 दियब जब तक वोट न पड़ जाई। रुपया पैसा खरती तू न हालो, खाली प्रचार किहे रहो झूम के, एकदम माहौल बनाए दियो भौजी के पक्ष में। अच्छा अच्छा, यह मियाँ रे, तुम्हें पहले बतावे के चाही। हाँ तो भैया सुनो, खटिया पर रात बिताना है तो भौजी को प्रधान बनाना है। मोहर मारो तान के लौकी के निशान पर। अरे केराई लाल भैया, तू अपने मालकिन का ठड़िहाए हो असो प्रधनिया में हो? अब मेहररुअन के ढेर सुनवाई है ना आजकल के जुग में पांड़े बाबू। अब हर जगह हियाँ वनके पहिले खातिर भाव होत है। यही नाते अब जैसे हम दुई प्रधानी खिया चुका हन तो सोचन अब की मेहररुआ कहिया लड़ाई दियई। नहीं, ई तो बहुत नीक टहल तू किहो है केराई लाल भैया। अच्छा, ई बताओ, तेका वही है निकलू चिल्लात रहे कि खटिया पर रात बिताना है तो भौजी को प्रधान बनाना है। ई खटिया वाला का कॉन्सेप्ट है? तेका हमें बताओ, एका खोल के बताओ। असल में हमरे खेते बारी में 150 मनई मजूरी करत है रोज, और सब यही ग्राम सभवे क हुए, सबके घर का चूल्हा गजोधर पांड़े जरावत है अकियल। तब यह मामला हम तोहरे बड़े कामे आए सकित है केराई लाल। बस यह खटिया वाला तेका चैप्टर तू क्लियर कर दियो। बस बस पांड़े बाबू, तू खाली एक दाईं हाथ धइ दियो हमरे पीठी पर, जान लियो हमार बेड़ा पार है। जवन तू कहबो तवन कइ डारब हम। रामो राम कसम किरिया खाए कहित है, चलो काली माई थाने हाथ ठाड़ कइ के हम कसम खाए लियब। तू तो गजब बउचट मनई हो केराई लाल, जैसे परधनिया तोहरे मलकिन तब लड़त बाटी, तब तोहरे पीठी पे हाथ धरे का फायदा होई? जैसे हमार हाथ बहुत गरुहर है, वजनदार मनई हन हम। हम हाथ धरब तो जे उम्मीदवार है तेकरे पीठी मूड़े धरब भैया, तोहरे धरे का लाभ है, हैं? जैसे एक तो हम जात के पंडित हुई, दूसरे जमींदार हुई, और तीसरे पूरे ग्राम सभा के अंदर ऐसा रसूख है हमार कि जेकरे ऊपर हाथ धइ दिहन तेकर बेड़ा पारे जानो। यही मारे तब चिरौरी मिनती करित है पांड़े जी, जैसे तू ठाड़ होइ जाओ हमरे साथे, बस होइ गए काम। फिर सार बहल्ला नाई समझत हमार बात, तोरे सथवा ठाड़ भए तोर कौन कल्याण होइ जाई सारे, आय? जे परधनिया लड़त है तेकरे साथे हमें खड़ा करू रे। अपने मलकिन का लइका आओ, वनही के साथे हम एक दाईं घूम लेई पूरे ग्राम सभा में। बस जान लो तोहार प्रधानी पक्की, एकदम केहू काटी नाई सकत। गोड़ छोड़ो, गोड़ छोड़ो जल्दी, गोड़ छोड़ के ठाड़ होइ जाओ भैया, यहमें बेइज्जती नाई करावे के चाही। जवन तू कह दियो पांड़े बाबू, तवन पेश कइ देब प्रधानी खरती हम। खाली तू टीएम बताइ दियो, कौने टीएम तू सत्यार रहबो, वही टीएम हम अपने मलकिन का लइके घर से डंडियाई। हमें लागत तू बौरहा हो केराई लाल, पता नहीं कैसे तू दुई प्रधानी खिए लई गयो, हमें तो यह नहीं समझ में आव। अरे पांड़े बहुत परोपकारी आदमी है, हमेशा दूसरे के भलाई के बारे में सोचत है, आपन तो सोचबे न किहन आज तक हम। यह कुल नेक काम खत्ती गजोधर पांड़े 24 घंटा सातों दिन उपलब्ध रहत है, हरदम सत्यार। जब तू चाहो तब चले आओ और खर्च तुरंत हम प्रचार प्रसार चालू कर देई। तो हमें सब जाई केराई लाल भैया? नाही यार, काहे के जाबो मैं हो। देखो दादा, एक एक वोट बहुत ज्यादा कीमती है प्रधानी के मामला में। केहू जाओ आओ ना, तोहार जौन खर्चा खुराकी तय बा, तवन दियब तुहैं। पांड़े जी जैसे गरू मनई हैं, बड़ मनई हुए या साथे होइ जइहैं तो थोड़ा प्रभाव परी। आ तू यहरिया ताको हो केराई लाल, पहिले हमरे सवाल का जवाब दे दो, ओकरे बाद तू मनइन का समझाओ। यहाँ देखो। हाँ पांड़े बाबू, बताओ। ई खटिया वाला का हिसाब किताब है? जैसे खटिया पर रात बिताना है तो भौजी को प्रधान बनाना है, ई डायलॉग मारे के पीछे कवन कारण है? यका तू हमें तका बताओ पहिले। पांड़े जी, यस रहा कि जैसे बहुत जने दारू, शराब, मुर्गा, मछरी यका कुल दियत रहे प्रधानी के चुनाव में, तो ई कुल पुरान चीज होइ गए। तो हम सोचता हूँ कि सबका पूरे गाँव में जय घर है, सबका एक एक ठो बढ़िया खटिया दे दीन जाए अबकी। जौने 5-6 साल के पहिले खटिया टूटी नाई, जब तक हमार प्रधानी रही, तब तक उ खटिया चला करी। अब यही बात पर सब हमें याद करिहैं, अब वोटो दे दिया है। ना तो केराई लाल, एक बात, जैसे खटिया तू दे देबो, ठीक है, बढ़िया है। जेकरे पास अपन परिवार है, मेहरारू लड़कियां हैं, तेकर तो मौज है, खटिया मिल जाई तका। बकिर जेकर बियाहवा नाई भय बाय, कौनो मेर मा रणुआ है, रड़ापा खेवत है, वह तो तुहें गरियबो करिहैं खटियावा पाए के बाद में। बात का समझाओ, जैसे खटिया पर रात बिताना है, वो तो ठीक है, कुल मेर मा ठीक है, बकिर जे रणुआ है, तेकर का होई, वो का बताओ हमें। अरे तो पांड़े बाबू, खटियवा के सथवा मेहररुआ थोड़ो दे पाइब हम, ई नाई संभव है। हमहीं के देख लियो, 38 साल पर बियाह भय, कितनी मुश्किल से मेहरारू पायन है। रड़ापा के दर्द हम खूब नीक के जानित है, बकिर मेहरारू के प्रबंध न कर पाइब, जौन कहे तवन साफ। यही नाते खाली खटियवे तक बात खत्म कर दियो, एका और आगे बढ़इबे न करो। अच्छा, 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 यह मेरा हम तो कुछ दूसरा ही समझ ले रहे हैं सारे कहिया। अच्छा, ठीक बा, तब चलो पोस्टर वोस्टर तोहार चपकुआ दी कुछ 40-50 ठौरा गाँव में अपने, और जौने कि मने कुछ माहौल बने, ओकरे बाद तो तू अपने मलकिन का पठाओ, तब उनके साथे प्रचार प्रसार चालू कीन जाए। अब शुभ काम में काहे देर कीन जाए, चलो, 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 यही लागे, चलो पांड़े जी। लाओ केराई लाल, पहला पोस्टर नहीं धर्मू काका के दुकानी पे लगाओ। इनका दुकान है, हर गांव भर आवत है बीड़ी तमाकू लिए, तब यहाँ से ढेर प्रचार प्रसार है। लाओ लगावा जाए। अरे तब पोस्टरवा लगावे खातिर कहूँ जगहियो तो होए के चाही हो पांड़े बाबा। आय, पूरा 10 साल ये प्रधान रहे, इनके मारे चक्कर काटत काटत हमार चप्पल घस गया सारे कहिया, लेकिन ये हमें एक ठो आवास नहीं दीन। आय, कॉलोनी देबै न किहिन, त पोस्टरवा कहाँ टटियवा पे लगइबो, हद भई नहीं के। अब ये नहीं हम वोट दिया, हम कही तो उमिर भर आपन वोट न डालब, लेकिन ये नहीं न दिया। ये तो धर्मू काका जैसा प्रधान होए के बाद पहले आपन विकास करा जात है कि दूसरे के बारे में सोचा जात है। अब हम 10 साल में खूब विकास कर चुका हन आपन, जवन कुछ हमरे नाई रहा सब होइ गए, घर दुआर, गाड़ी घोड़ा, पुल एकदम चाक चौबंद कर दिया हूँ पूरा मामला। अब जनता के बारे में सोचे का समय आ चुका है। अब यही लिए हम अबकी बार अपने मेहरारू को प्रधानी लड़ाया हूँ। वो बहुत नेक दिल औरत है, बहुत ज्यादे अपने बारे में नहीं, वो दूसरे के बारे में ज्यादे सोचत है। तो यही नाते अब की तू एक दफा और हमें अंदाज लियो, तोहें कहे के मौका नहीं दियब, कब्बो नहीं दियब। अब जौन टुटही बेंच बिछाए हो ना, एकरे जगह ही बढ़िया सेखुआ सागवन के खटिया दियब तोहें एक ठो। पहिले न दियब काम, वोट डारे के पहिले। हाँ, बस जौने वही खटिया पर वाला के हम 5 साल तक सोआ रही, तुमसे कुछ कहे ना आई, यह तो मतलब भय कर। बा धर्मू काका, तू हर बतिया त उल्टा ले लियत बाट्यो। ये तो तुहे हमरे खेते बारी में काम करे के नहीं करे के? हैं, बताओ हमें का। 5 बीघा पूरे हमार बटैया जोते हो, वही से तोहार खाप खर्चा कुल चलत है। जो मैं कह रहा हूँ वह होगा। वोट जाएगा तो खाली केराई लाल के मेहरारू को जाएगा, और केहू नहीं जाएगा, इतना बताई दे रहा हूँ। अब बताओ पोस्टर कहाँ चिपकावे के है? अब पांड़े बाबू तू कहा था तो ठीक है बाय, बाकी पोस्टरवा कहाँ चपकइहैं? कुल हमरे जब छपरे कुरिया है, तब लाओ यही पिठिया हमरे चपदाए दिए, यही चपकाए घूमी हम और का करी? बनियनिया फाट बा, यही बहाने पिठिया हमार ढाका रही। नहीं, लियाई लाए बाटे ये, यही टटिया पर चपका दे है, तू ओकर चिंता न लियो, ठीक है? टेंशन बिल्कुल लेबे न करो। रही बात तोहरे कॉलोनी के, तब यह जो तोहार कॉलोनी न बनोइहैं तो गजोधर पांड़े बनोइहैं, हम बनवाऊंगा। बिल्कुल टेंशन मुक्त हो जाओ, आजू से यही लगारे से। हे निकोलू, पोस्टर थोड़ा ऊपर लगाओ, ऊपर लगाओ। हम नाई चाहित के गांव भरे के रणुआ आके हमरे मेहरारू के फोटो चुम्मे। पोस्टर ऊपर लगाओ, इज्जत का जितना तरे न लगाओ कि केहू के पहुँच में रहे का बताई देत है। तू तो गजब के बहुचट मनई हो, हो केराई लाल, तुहे कुछ पता ही नहीं है कि बैरी गांव कब न्यू ईयर होत है, हैं? जैसा ग्लैमर के प्रभाव तू अबहीं जानत नाहीं हो का होत है, वका बरकरार रहे दियो। तोहार मेहररुआ मतलब से ढेर सुन्नर है, कुछ वोट तो तुहे वकरे सुंदरता पर मिल जाए वाला है हो। पोस्टर थोड़ा नकचेरियन राखब भैया। जैसे जब मेहररुआ तोहार गैबुआ होवत, शकल सूरत ना ठीक होवत, तब जहाँ मन कहत तहाँ लगवतो तू जाए, हमें कौनो टेंशन नहीं रहा। लेकिन उ तकदीर के सितम से बहुते सुन्नर है, बहुत ढेर सुन्नर है। जतना रड़ुआ है गाँव के, उ वोट तो जान लो फ्री में तुहे मिल जाई बिना प्रचार प्रसार केहे, अगर तू पोस्टर खाले लगवइबो तब। यही कुल के नाते तो सलाह लिए खातिर तुहे हम अपने साथे राखे बाटेन पांड़े जी। ठीक है, ठीक भैया, नीचे राखो हो, और नीचे हो पावे तो और सरकाए के नीचे कइ दो। कुछ जने गूंठो बांठा बाटे गौवा में, आज तक रड़ापा खेवत है, वहू आनंद ले लिया है। ये पहले हमसे पीछा छोड़ावा देबे नहीं कर। जब गजोधर पांड़े खेल में शामिल हैं, तब दूसरे के कैसे मौका मिल जाई? तू बात का समझत नहीं हो। समझ ना आई पान पांड़े जी, का कहे चाहत हो? कहै मतलब जब हमही कुल वोटवा वन्हे देवाई देब गौवा भरे, तब दूसरे का जरूरत बा यह बीचे महिया? बाकी पोस्टर खालेन राखो भैया। हाँ, ठीक है कहत हो पांड़े जी। अबकी लागत है कि लक्ष्मी जी हमरे ऊपर कुछ ज्यादा मेहरबान होइ जइहैं का। ठीक बा, लगा दे भैया, चलो अब अगले घर के लंग बढ़ाओ। हाँ भैया, एकरे आगे के कहानी अगले भाग में आई, देखब न भूलो। चैनल का सब्सक्राइब कर लियो और नीचे हाई बटन है, वपहर जाए के तेका नंबर वम्बर दे दियो। गजोधर पांड़े इतना दिन से वीडियो बनावत है, तोहरे सब कुछ कृपा दृष्टि करते नहीं हो। कृपा दृष्टि करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, हाई बटन जरूर दबाए दियो। और एकरे आगे के कहानी काल ही आ जाई, काल ही तैयार रहो देखे खातिर।